पहचाने भैया? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। पहचान तो गए हो। मौसम तो बड़ा सुहाना है। आज सुबेरे सुबेरे भैया ख्याते चले गए। हम कहेन आज सुबेरे तने जानवर ख्याते आवे नहीं दिया। रात में होइ गए बहुत परेशान। 2 बजे रात तक बैठन, गेहूँ निंगरे लाग हैं और सड़वन तने बचाना बड़ा मुश्किल होइ गा। रात भर बैठो, तनी देर सोओ, फिर सुबेरे फिर पहुँचो। न सुबेरे के नाश्ता कइ देहे, रात के डिनर करत ख्यातम, सड़वा, गैया, बछिया, और तके होत भोर नाश्ता करत। तो रात में तो बचा लेकिन 2 बजे तक जागेन, बच गया काम। तके सुबेरे पहुँच गए फिर ख्याते। बैठे बैठे 10 बज गया, लौटे आइत रहन तो देखेन भाई बटेसुर काका उधर तने तमामी धोती बांधे चले आवे, एक गट्ठर बस। तो हम पूछेन, "काका, कहाँ जा रहे हो? का ई बेचे लगे हो का ना साड़ी वाड़ी? बजाजा कइले हो का?" तो काका बहुत बरबराला। कहेन, "बजाजा का के हैं? तुम्हरी काकी बरबराती रहे। काकी के यहाँ याक साड़ी नहीं लाई मिलती है साल भरे में। होली दिवाली कहूँ याक साड़ी लेती हैं, और ये साड़ी हम लायन है भैया ख्यातम लगावे के।" तो ख्यातम लगई हो मतलब? काका कहेला, "ख्यातम भैया लगइबे, तार लगाएन, रस्सी लगाएन, तेहू सड़वा तड़क जात करे।" तो कुछ लोग बतावत रहे कि साड़ी लपेटो चारी बार, तो सड़वा नहीं है। आज भैया गए रहन बाजार रहे, तो हुआँ तेरे लायन है साड़ी सबे 50-50 रुपया की रही, भाई सेल में ही है। तो घर मा काकी बहुत बरबराती रहे, कहती रहे, "हमका साड़ी याक लइके नहीं दे पाओ, और हियाँ आप ख्यात के यहाँ पहनावा जा रहे हो, और हुआँ पहने हो जाएगी यहाँ चारी बरते, हमका कौने लेके दे दे हो?" तो ये साड़ी ले जाब ख्यात के चारी बार लगइबे, और साड़ी तेने भैया आदमी डरात, तो सड़वा तो डरई है नहीं। यह लगा के देख ले, और नहीं तो फिर भगवान सहारे खेत होए है, लागत है बचाए उचाए नहीं मिली। तो भैया काका लेके साड़ी के चले, अब ख्यातम लगइहैं जाए। हमहू सोचा एक जमाना आइस है, मेहरुन के साड़ी नहीं पूर होइ रही हैं, और आदमी ख्यात के साड़ी पहना रहा है। आगे आगे देखो का होत है। अगर ये सड़वा इतना चरत नहीं है, तो किसान एक दिन खेती छाड़ दी, और फिर उसके बाद हमका लागत का होई, या सब लोग जानते हो। बाकी पहचान तो गए हो, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।